बेटवा क अपने, अरे बम्बई पठाई के, अरे मजा करे बुढ़ऊ पतोहिया फँसाई के। आ जाई पतोहिया, देखि आई। लौंडो हमार बहुत परेशान है सार, सोते रहत है हरदम। आ जाई पतोहिया, देखि आई भाई। देखी सार ई बनरोजवा जौन है, सोते रहत है, कहाँ है सार? देखत ह, 10 बज गा है, अबहिन ये सोते हैं, देखी कहाँ है। चबकनवा, ए चबकनवा, चबकनवा, कहाँ है सार? हीं तो सोवत है, देखी तो। ई सरवा कहाँ गवा? ए, हीं तो ई सोवत है यार, गा कहाँ ई सरवा? अबहिन के हम बताइत है, मिल जइहें तो इनका हम तूरी डारब। तनी एक चुम्मनी को रोप ले दो। नहीं, नहीं, एक ठे गलोप मार, गलोप ले ले। बहुत अच्छा लागत, बहुत अच्छा, मजा आएगी। एक ठे मौक ले दे थोड़ा, हाँ, अपन गलो यार करो। ई सरवा पता नहीं कहाँ है सार, बिस्तरवो पे नहीं ना। बहुत अच्छा लागत, बहुत। ये देखा सरऊ का, ये हियाँ परा हैं सरऊ बिस्तरवा छोड़ के, इनका न भिनसार देखाए न दुपहर। एक चुम्मा और दे दी गलो पे, एक और। करत है भैया, एक और दे दी। का बे ए चबकनवा। सारे। बाबू। तोसे हम का कह रहेन बे कल्हिया? हाँ? हाँ, हाँ, का कहे रहा बाबू? तोसे कहे रहेन कि लड़की देखे चले का है तोहरे ताई, अउर तू सारे अबहिन सोते हा। अपने देहिया के थोड़ा लिहाज रख ल्या, हैं? सारे हीं परा रहत है। उठ साले, चल, लड़की देखे चले का, चल। अरे चला बाबू, हम तो एकदम रेडी है, एकदम, एकदम मस्त, एकदम चला। चलत ही, चलत ही। अबे सारे मुँह उह धोए ले। ससुर वैसे बानर ही यार बना है, और कहत है तैयार ही। स्मार्ट तो वहाँ ठीक है, तो मुँह उह धोए लिया थोड़ के, जहाँ जात हा हुआँ थोड़ के देखे लायक रहा सरऊ। जा रह आगे, मुँह धोए के आ, मंजन उंजन कर, सारे तैयार ही। तुरंते तैयार होते, हम काल रात ही एक नहाए के सोवत रहे, रोज रोज नहाए के बाटे, हम चलते खाली मुँह धोए ले, तुरंते हम तैयार होते ही। रतिया के नहाए रहे सरऊ, मुँह बानर नियर बनाए बाटी, सोवत हैं। ले गया परदेसी, कोई रोकना था, कोई रोक। अरे आज तो भैया मजा आए, एकदम मजा आए। चलते ही जाते ही दुल्हन देख के आओ। चला तही तेल पानी लगाए के आपन नहाए, यही काले बाबू से बताइन दीन है, अब नहाब न। चलता ही तेल ओल लगाए के आराम से तैयार हो जाब, जाब राजा के न्याय मौजत की एकदम दोनों जने। आज देखा। एक खुराक खा ली, आराम मिल जाई। हाँ भैया। कहाँ है, इका सारे के बोलाई, कितनी देर लगावत है बे? कौनो देखातो नहीं, कैसे बोलवाई? कहाँ गए बे चबकनवा? हाँ बाबू, आवत ही। देखा बाबू, चमकत ही ने एकदम, मुँह उँह हमार देखा। हाँ, चमकत तो हा, चमकबा काहे ना? लड़किया के हा? गजोधर के। अच्छा, ठीक है, जाई हमहू सूट सलवार पहिने आई है। के सूट सलवार बाबू? अबे कहि देहन सलवार खाली बे, चुअर साले। धोती और कोट पहिने जात ही, समधिन देखे तो हमहू जाबे। अच्छा, जाई पहिने आई धोतिया कोटवा पहिनिया के। हैं? हाँ, सलवार कहि देहन, सलवारे लेके भाग। चलत तो हा, बिलोरवा कहाँ बा? कौन बोलोरो बे? बोलोरो का आय? अरे, तोरे ताई हम हवाई जहाज मंगाए ही। अरे बाबू, हम्मे ताई जहाज मंगा। अरे बाबू, हम तो एकदम नौटंकी फुटंकी बंद कर अपन साले। केस बाबू मारत हा? और का करी, मारी ना? तू तो कहत हा हवाई जहाज मंगाए ही। हवाई जहाज मंगाए ही। वह डुग्गी खड़ी बा। वही से चले का है, अच्छा? डुग्गी से चलबा? और का, चला बहिन, चला। डुग्गी से चले। अभी मजा आएगा ना भिड़ू। का ससुर के नाती, इनका अगरबत्ती लेके पूजा करी, मारी न तो। चल सारे। साला है, ये डुग्गी है, यही से चले का है, अच्छा? एसी चलबा? हाँ, और का? चल। अच्छा, बैठा। ये का के उठाए? हैं? अरे। ससुर के। चल। जा, तहन हुआँ साइकिल लग बेइज्जती करावे। अब तड़कई के नौकरिया, जाके कीन लिहा तू बजरिया कुसुमरा, सड़िया राजा जी, ब्लाउज एगो करिया राजा जी। अरे सार, मार डाइस। सार पुठो फोड़ दिस। ओहे, साला पिछोड़वा एक ठो फोड़ा निकला रहा। लागत है सार वहू फोड़ डाइस का। सारा फूट के बहि गए। भले तहार पाका फूट गया। कहत रहे बोलेरो से चले के, लेकिन तू मनबे था ये इन कौनो चीज। अपने कही करत है। अरे राम हो। आधी आधी रतिया पिया बुलेटिया लेके जाले, ओकर नचियो देखे जाले। नाच के नशा में दूगो रोटियो नाही खाले, दूगो रोटियो नाही खाले। अरे रही के, या 1 बज गा है। 1 बज गया? 10 बजे से इनका तैयार करत ही सारे। जल्दी चल, जल्दी चल, 1 बज गा है सारे, बहुत देर हो गया है। राम राम दादा। राम राम, राम राम बच्चा। और बचवा, ठीक है? खुश रहा, खुश ठीक है, ठीक है। कहाँ जात है बढ़िया सूट वूट पहने? अरे हे, नहीं खातिर लड़की देखा जात रहन हो। केकरे खिया? ए, नहीं, बहोरे खिया। बहोरे खिया? हाँ। उनके खिया तो लड़की ना है ना यार। अरे है, तुका पता ही नहीं ना। चला, चला, तुम बाबू, दिखाई। एनहु के लिया चलता। हाँ, चला, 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 हमहू चला। बैठा ला फिर अगुआ चला, तुका रसगुल्ला खिया। बाबू रच के ठेला उतर के तो। अरे, अभी यही करो भैया। यही करो बे, सारे बुढ़ाई दाम से ठहरो बे। हे भैया, हे भैया, हे हियाँ, हियाँ तो, हियाँ जरा तो, हियाँ आओ। हाँ दादा, हाँ, का बा? हे बच्चा, ई बहोरे घर कौन है हो? दादा, ये बहोरे घर आटे। एके मतलब पहुँच गएन कहे के मतलब है? हाँ, हाँ। चला, उतरा, पहुँच गए, उतरा। देखा तो। उतरा, उतरा। चला तो। हमार पार्टी है हो। ठीक ठाक तो लागत है। का हो समधी जी? हाँ, आइ गए, आइ गए? हाँ, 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 आइ गए। और ठीक है? हाँ, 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 ठीक, रास्ता में कोई दिक्कत उक्कत नहीं है? खुश रहा, खुश रहा, खुश रहा, छोट भाई है। अच्छा, अच्छा, अच्छा। हे छोटुआ। हाँ, अच्छा, अच्छा। ए, गुड़ मंगा रहे हैं, पानी नहीं देखता ही। लाइक देबी है पानी सानी? अरे भैया, गुड़ा तो वही खटीवा तरह से देखी कोनो कुकुर उकुर। देख, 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 जल्दी। और समधी जी, ठीक है सब? रास्ता से कोनो तकलीफ तो ना भया? नहीं भैया, रास्तों में तकलीफ तो नहीं भय, मगर यही लड्डू एक दुकनिया बंद रही। लड्डू एक दुकनिया बंद रही? हाँ, वो है, नहीं मिला, बाकी सब कौनो तकलीफ नहीं। चला, कौनो दिक्कत नहीं ना, जान ला, घरे में आया, कौनो दिक्कत नहीं ना, लड्डू एक है। अच्छा, अच्छा, अरे तो ये बतावा, लड़कवा कौन है, समधी जी? हैं? लड़कवा? अरे देख लिया, या सामने बैठा है। हैं? देख ली? और का? ओका का लखत ह बकरी जैसे मुँह? ई देखा हमार बेटवा आया, देखा। दादा, बकरी जैसे मुँह लगे, देखा था पाउडर उडर लगा, आई बढ़िया क्रीम उरीम बतावा था। अबे चुप, या देख, या देखा हमार बेटवा ई आए। ई लड़कवा हमारा ई न होए के तो मुँह साले बकरी जैसे है। यह देखा, यह देखा, चमकत है मुँह है के। मिलत है कि नहीं? पूरा एकदम मिलत है। क्या? ना? हाँ, मिला और का, ई लड़कवा हमारा है। छोटके भैया बुलाते हैं, देखिए ना। ठीक है, बुलाओ, बुलाओ। पानी की व्यवस्था कराता है ना अब। अरे घर हिन मा ही यार, बुलावा तो ठीक पानी है। खाना हो जाए, समझी, समझा ना तू। अरे ठीक है, ठीक है। कहाँ गए हो छोटू? लउबे यार पनिया यार, तू हेराए गया, पता नहीं का करे लगा। का पियो, पियो, बताई? सबका पानी पिलाओ। बूढ़ा जौन है ना, कुकुरा सार उठाए ले गया। मुँहा जैसे दबाइस भेलिया, गप से आधी भेलिया टूट के गिर पड़ी। हाँ। हम सोचेन जोई तू ले चली। हम कहेन नवा नवा रिश्तेदार हैं, कतौ खाए के बौराए न जाए। हाँ, सही करे। या छोटका भैया रसगुल्ला लेके आए हैं, यह लेके आए। रसगुल्ला? बहुत सही, खिलाओ, खिलाओ, मेहमान के सब सेवा करेंगे। अरे, ई एका बिलरिया तो ना जुठारे है, ओका तो कुकुरे जुठारे रहा, एका बिलरिया तो ना जुठार दिहिस, जूठे मूठ खियउबा चाहे का? जो जुठार, लेकिन हम तीन ठी खाब, तीन ठी आज। तू सारे पेटहा है। ले, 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 ले। अरे का यार, अब का हमार भाई पेट भर गा है, इन्हीं के खियावा एक ठे ले, एक ठे। इन्हीं खियावा, हमार पेट भर गा है। एक ठे। खाए ही, खाए ही हम। एक ठे। खा नहीं खा। ए भैया, एका सबका हटावा और खाना पिया होत रहे, वो लड़की दिखावा भैया, बहुत देर हो जाती है जाना। जा छोटू, तैयारी कराओ जल्दी। ठीक है भैया, हाँ, ठीक। देर ना करो, देर ना करो, जल्दी से। हाँ, सारे जौन चीज जरूरी है, सारे लउबे न कहीं। हाँ, यहाँ देखे, लड़की देखे हैं सारे। मैं लागा सारे दलिद्दर हैं। का समधी जी, कुछ कहा का? समधी जी, नहीं, कुछ ना सोचत रहन, सोचत रहन सदिया में पनीर बनवाई कि ना। ना ही पनीर बने। चार ठे यार दोस्त अइहें शहर से, काल देखिए, पनीर जरूरी है। पनीर रह दी बनवा का? नाही, पनीर बने। पनीर अगर ना बने तो हम बियाह नहीं करब। हट सारे, चुप रहो, बहुत बोलत है। कैसो? पनीर तोहर रिश्तेदार है का? रिश्तेदार कहत है, पनीर तो हमारे एकदम जिगरी यार है। हे समधी जी, एक मिनट रुका, इनका हम समझाए के लेके आवत ही। आवा हो, आवा, तुका समझा दी तो। हियाँ आवा, इधर ही आ, कोनो में आवा। और कुछ खाबा उबा? ना। चला। का हो समधी जी, समझाए दे, हाँ? हाँ, हाँ, समझाए दे, बढ़िया से? एकदम बढ़िया समझाए दे। ठीक करे। लड़की को दिखावा भैया, बहुत देर होती है जाने। कहाँ का छोटुआ यार, बुलाओ यार, भेजन कब्बे, जल्दी करे, पता नहीं कहाँ हेरा जा ससुर। टाइम में बहुत ज्यादा होती है जाने। खात है ना? नहीं, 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 खा, खा। खाए ला, खाए ला। नहीं, हम नहीं खाए भैया। नहीं खाते हैं? नहीं, नहीं। ना, ना खाई थी। का बाबा छोटू? हाँ, तैयार ही हैं, ले चला दिखाओ। जाओ। जाओ, जा देखियो। अरे, हमका का दिखाओ? इनका दिखावा, इनका रखा है, इनका है। जाओ, जा। चला। जा देखियो तो। का हो? देखिया? हाँ, देखी। पसंद आई लड़की वा? लड़की ये पसंद यह है बाबू। चला ठीक है, लड़की वा पसंद यह है ना? हाँ, हाँ। का हो समधी जी, सब ठीक है ना? हाँ, हाँ भैया, लड़की पसंद ही है। हाँ। और उनके मामा का बुलाए दे, कोनो दिन आ जाए साथे लेके, हाँ। तारीख वारीख रख लीन जाए, जौन हाँ, है। डेट तारीख अच्छा? रखा, ओकरी बाद फिर ठीक है। हाँ। तो चला अभी। हाँ, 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 ठीक है भैया। फोन पे बातचीत होत रहे हैं। नहीं, ठीक है, ठीक है। अब पैर छू। हाथ मिलावत है। अच्छा, सिखाए ना रहे का पहले से? इनके मामा आई हैं, मामा के लेके अउबे। हाँ, तो फोन पे बतिया तारीख वारीख रख दीन जाए। अच्छा भैया, हाँ, ठीक है, चल।